ये 150 रुपये भीख दे दे। का बे, 150 रुपया? हाँ भैया। अरे यार, आदमी कहत भैया जौन कुछ होय तोहरे दइ दा, तू साले नहीं के 150 रुपया सीधे बताइ देता है। नहीं भैया, एकरे पहले एक जगह 140 रुपये मांगे रहे ना। हाँ। वो जात रहे, रास्ता के पार होत रहे ना, एक्सीडेंट होइ गया। का से मलकिन, जौन आटे हम कपड़ा कबो धोए नहीं ना, अगर फाट उट जाए तो मालिक धोए हैं, नहीं धोआइल हूँ ना। हम धोब वोब ना, हम खड़ा तोका बतउबे। ऐसा करा, हमार इतनी महंगी महंगी धोती हमका चिरवावे के ना बाटे, खड़ा जे रहा, तू धोया, खड़ा होके देखिहैं। हम जेकर राम ना बिगाड़ी, ओकर का बिगाड़ी लोग। जेकर राम ना बिगाड़ी, ओकर का बिगाड़ी लोग। रही जे किरपा भगवन के, रही जे किरपा भगवन के, रुका भैया। निर्बल न काबो हारी। का हो भैया? भैया बैठे रहे, बहुत मस्त तू गाना गावत रहा। अरे यार, का बताई भाई, किस्मत हमार फूट है, कटोरा लेहे दर दर जौन आटे, गाय बजाए के मांगत है 2-4 रुपया। भैया, हमें पास 1 रुपया ना आवे भैया, नहीं तोका हम दइ दीत यार, बहुत अच्छा गाना गावत है तू। अरे यार भैया, तुहूँ आ गया जले पे नमक छिड़के। नहीं। ओइसे जेकरे दुआरे जाई थे यार, गरिया के भगाए देते हैं, अब तुहूँ। ना भैया, हम तोका गरियावत थोड़ा वही, अब पैसो ना बने तोका दे देते यार। चला ठीक है भाई, भगवान करे तोहार लंबी उम्र हो, तू ऐसे आगे बढ़ा। अच्छा भैया, एक बात बतावा। का भैया? ये कैसे भिखारिये बन गया तू? का बताई यार भाई, जानता है, हम एकरे पहले इंजीनियर रहे। इंजीनियर है तो कैसे भिखारी बन गया? अरे जानता, जौने कॉलेज में हम एडमिशन ले रहे ना, हाँ, हाँ। वहाँ कंपटीशन, हाँ। हम कहे, "सर, हम एक ऐसी चीज बनाए ही ना, जौन तोका जौन अटे कि दीवार के आर पार दिखाए।" कहो। हमरे सर जी खूब खुश भएन, हमका शाबाशी वबाशी देहेन। फिर ओकरे बाद लइ गए देखाए ना, हम दीवाली में छेद कइ दे रहे हैं, सर जी एक कइती सो कइती देखत रहे। फिर यार इतने में हमका जौन आटे मारेन पड़ाक पड़ाक और स्कूलवा से निकाल देहेन। तो ऐसे करबे तो मार खाबे करबे यार। हाँ यार, का करी यार, फिर हम केथऊ लायक ना बचे यार। तो ई बरे भिखारी बन गया है? नहीं यार, और सुना, फिर एकरे बाद हम जानता, उ खोले जौन है सिंगार के दुकान। अच्छा, अच्छा। हाँ, एक लड़की आवत रही, सामान लइ जाए यार। हाँ। हम जौन आटे, मतलब, इलू उलू में पड़ी गए। अच्छा, प्यार में? हाँ। हाँ। तो यार, उ जौन आटे, साथे साथे दुकनियों के लूट के लइके सब चली गए। हम जौन है भिखारी बन गए बा, तब से मांगत फिरत ही हियाँ हुआँ। लड़की के चक्कर में ना पड़े के चाहिए, जहाँ समझे? तब केकरे चक्कर में पड़ी? आपन देखे के चाहिए दुकान का, तो लड़की के चक्कर में पड़त है। हमका का पता रहन, हमरे दिल में छेद कइ चली जइहैं। हाँ, तो ये होबे करे। चलो ठीक है भाई, जात ही, न देब त का बताई। भैया ना आवे, नहीं दइन दे। भगवान के नाम से दे दे बाबा, भगवान तुम्हारी रक्षा करेगा। ए भैया, ए! अरे काने खूद निकाले क्या है यार? बहुत कलबलात है यार, निकाले जा यार। भैया, हम खूद खूद ना निकाल पाए भैया, 150 रुपये भीख दे दे। का बे, 150 रुपया? हाँ भैया। अरे यार, आदमी कहत भैया जौन कुछ होय तोहरे दइ दा, तू साले नहीं के 150 रुपया सीधे बताइ देता है। नहीं भैया, एकरे पहले एक जगह 140 रुपये मांगे रहे ना। हाँ। वो जात रहे, रास्ता के पार होत रहे ना, एक्सीडेंट होइ गया। मतलब का चाहता, 10 बढ़ा देब त ना होए हमारे? हाँ भैया, का पता जौन भगवान करें कुछ ना होए ऐसा। यार तू तो यार भिखारी है कि यार तू यहाँ आया सराप दे हमका। ना। कहो। हाँ भैया। भिखारी है का तू? नहीं भैया, भिखारी ना भाई हम। असल में ना यार। झूठ बोलता है ना? नहीं यार भैया, तोहका लागत का हुआ है यार? सही सही बताया। सही सही भैया। कहो, भिखारी न होइन? अरे यार। नहीं यार भैया, तोरे विश्वास ना पड़ता, गरीब मनई न जिए देबा का भाई तू सब? ठीक है, कौनो बात ना है। हाँ। का बे, ई बताओ। का? काहे कोसी कहे भिखारी न वही? अरे यार चुप रहा भाई, हम सोचे का पता इनकम टैक्स अधिकारी न हो। का बे, कितनी लंबी तोहार कमाई है जौन ते इतना डराता है इनकम टैक्स अधिकारी से? भैया ये जान ला कि हमार ब्रांच चलत है। ब्रांच? हाँ। कौन ब्रांच? अरे भिखारी ब्रांच। का बे? हाँ भैया, हमार कुल गड़ा फैला बाटे। अच्छा, गड़ा फैला बा। हाँ। तो ई बताओ। हाँ। ये पैसवा करत है का? मेहरारू लड़कियाँ हैं कि नाहीं? भैया, केउ नाहीं ना, हम अकेले ही। अरे तो यार, जब ब्रांच चलत है तो हचक के रखे बत का जरूरत है मांगइ के फिर? नाहीं भैया, केउ आपे काम थोड़ी भूल जात है, ई माँ काम आटे। लेकिन यार भाई, पैसा है ना यार। दे दे भैया, नाहीं, एकरे पहले बताए रहे ना, एक जने ना दे रहे, रोड पार होत रहे नहीं। बार बार ये कह के हमका डरवावा ना, बता देते ने, जौन थबड़ा मारब ना भाई। भैया, भिखारी ना मारा जा, तोरे पाप लागी। ई कहाँ से भर ले आवे मूरी उरी है? चोरी करत है का? नाही भैया, एक जने आवत रहे जौन आटे ना, उनके लगे पैसा वैसा ना रहन, खेते के मूरी उचार के दई देहने। ओहो। हम कहे चखना में काम ही आइए। किथा में? ऊ मतलब दाली के साथे खाए में। कबे पिए थे का ते? नाही यार भैया, तो का हम वैसे वो आजकल के भिखारी जौन आ दिन भर मांगत है, संझा की टल्ली होई के आराम से एकदम मौज मस्ती में रहत है। नाही भैया, वो कहत ही। हाँ। भैया, जौन हो 100 रुपया हो दे दे यार भाई। भाई देखा, पैसा यार एक्को रुपया नाही ना भाई हमरे पास, समझे कि नाही? दरअसल जानता भैया, हम अपने परिवार से बिछड़ गया ही यार। केथा से? परिवार से। तो चला यार, तू हमरे परिवार में शामिल हुआ यार। नाही यार भाई। अरे चला यार, बढ़िया काम धाम करे यार, दो वक्त के रोटी देब और का चाही? यार तू खुदे चला हमरे किए। चला यार, चलबे? हम ना जाबे यार। अरे तो यार, काहे चले में हिचकिचाता है? अरे यार, तू हमरे किए चला, तोका हम रख लेब नौकरी पे। अरे बे, डरा जिन, हमहू भिखारी नहीं बे। कबे तो लागत ना आए न बे। अरे यार, तू ये भेष में मांगत है और हम मांगित ना आए। हाँ। सीधा जेब काट लेत। ठीक है भाई। चलबे ना? ना है भाई, हम अकेल मांग ले। भगवान के नाम से दे दे बाबा। जा। साला जो भी आ गया रोज रोज के कामे से, एका बताइए फलाना ढमाका रोज कितना काम करे। भैया भीख दे दे हो तो। अरे यार, मूड तो ऐसे खराब है, तोका भीख दे दी? अरे यार भैया, भीख दे दे यार, भगवान से दुआ करब कि तोहार जैसे चलती है ऐसे चले हमेशा। का कहे? अरे कि भगवान से दुआ करब तोहार जैसे चलती है ऐसे चले हमेशा। मतलब लखत है रोज हम मतलब ऐसे मारा जाए, काम करी, दिन में बर्तन धोई, ये करी, हैं? अरे यार भैया, हमका का पता तोरे घरे में ई सब होता है। तो कैसे तू कहे हुए आशीर्वाद वो देता है तू? अरे यार, हमका का पता, बिजनेसमैन हुआ, कारोबार का हुआ, भगवान करे तरक्की जा और ऐसे चले। अच्छा, ये बताओ, इतनी हट्टी कट्टी शरीर ले जाता है, काहे कौनो नौकरी ना करते थे? यार का बताई भैया, जो ना नौकरी की यार पोसात अभे में कम आए, हमका लागत है। नौकरी कतो मिले कइ लेब। चल फिर हमरन के नौकरी कर लेते। तोरे खिए? हाँ। तो कितना देबे पगारिया? मान ला रहबो करबे वहीं? हाँ, तब का, हमरे घर दुआर थोड़ी है। मान ला रहना खाना। हाँ, प्लस पीना। पियऊ वाला? हाँ, हाँ। ये तो सब बरोबर हो जाए, हमका घाटा लग जाए। भाई, फिर हम जाते हैं और का तो देख ले। चल, अच्छा, चल, ठीक है, का सब का, देख बात, 5000 और दे। चला, ठीक है, चले काम। ठीक है ना? हाँ। आईडी ओडी लीनो दिखाओ। अरे, दिखावत है। तबे तोका रखब नौकरी पे। आज साला कोई जेब काट दिया बे। अरे तो हाय के जेब काट दे, वो भिखारी के। अबे वही में सब आधार कार्ड ओड हमार सब रहन, प्लस जो ना 5000 रुपये रही ओमा। कतौ और गए रहा का एकरे पहले मांगे? अरे यार, हम रस्तों में मांगत कोई आवत है। चलो ठीक है, तब तोका रख ले फिलहाल। साला कितना बड़ा चोर रहन कि जेबे काट दिहिस। चला आओ, चला तोका नौकरी कमो बताई घर के यार, कहूँ महू छुट्टी पाई, कहूँ मेहरारू डांट खास तो। चल ठीक है। पैंट के पकड़, चला। एक जने घर बहारे के पता नहीं कहाँ गायब होइ गए बाटे। कहाँ चला गए रहा तू घर बहारे कहे तो? अरे तो का इतना तंतरात क्या करे, तोरे बिना नौकर लावे की। नौकर? हाँ। शकल से ते भिखारी लागत हाँ। नहीं मालकिन, हम भिखारी यही पर अब से नौकर हो गए। तोका काम करवा से मतलब है कि भिखारी है नौकर हेरत क्या, आदमी तो रहू है। हाँ, आदमी है, मतलब अब से तू काम ना करबे। आज के बाद हम न कपड़ा धोब, न चूल्हा सहितब, न बर्तन धोब, कुछ न करब। ए, कइ लेंगे ढंग से कमवा सब? कइ लेबे हो ना। जितना तू गिनाए उतना ना कर पाउब, पर कइ लेब काम। हाँ, बहरवा वाला कइ ले, अंदर वाला हम कइ लेब। हाँ, तो ठीक है, मिलजुल के हम तो करे तबे काम हो पाए। काहे हमारे जौन आटे घर और ना रहन, हम ना जाने कुछ। आधा पैसो देब जौन बात भई बा। हाँ, ठीक है। अई बतावा, घर से कौनो चीज चोरा ओरा त न ले जइहें, झोला ओला लेके टहरत हैं। अरे अबे मांगत रहन भीख, हुआ ले रहे, बेकार रख देंगे, हुलिया तनी के चेंज कर दीजिए ना। हाँ, ये हट्टा कट्टा है, इस तरह ये तो परदेसों में जाके कमाए सकत हैं। अरे तिही पाई गेन काम तो कौन जरूरत है परदेस में जाए, कहो? और का? नहीं, ठीक है, आपे जागर तू बचाए रहा, का करबा तू अब नौकर रख ले तो? हम तोरे साथे रील बनाए। रील बनइहैं, सकल सूरत एक पैसा के ना है ना, रील बनइहैं। तू तो नहीं किया, फेमस हो जाबू तो अच्छा पैसा कमाए हो, कहो। कहा दे मालिक, हमका जैसे बोल के लागत है, तबे तो मोड़े बरवे बिन सब। कमवा करा करा के यार, सब चुके। भैया कमा धमा जाबे ना करिहैं त का करे, घर क कमवा त करे के पड़े। बिना कमाए इतना बनाए है, देखता हो? नहीं, देखत तो नहीं। इनके कमाई के ना बाटे, हमरे बुढ़ऊ सब बनवाए यहाँ। चला ठीक है, इनका काम बतावा। ले पहले ये झड़ुआ मारे, फिर ये हेरत रहे और का ले। पहले जौन आटे हम 3 दिन से खाना ना खाई, इतनी बड़ी थाली में खाना लेके आवा, दाल भात रोटी सब्जी सब। अरे तो बनइहैं, तनी देर लागे, तब तक काम कर ले, ठीक है ना? काम ना कर पाओ बिना खाए, तब तक बैठ के आराम कर सके। ना तूने ऐसे ना हो पाए भाई। अच्छा, पेट किस बात, ये हम काम कर ले, लावा। जा इनका झाड़ू मारे। ओकरे बाद तू खाना बनावे में जुट जा, सब कपड़ा उपड़ा अपन लाग निकाल के दे जा, धो दे। हाँ, दे देता ही, लेकिन अब बहरे काम करिहैं ना, चल के सब्जी उब्जी काटा तू अब। तू कहते मालकिन, जौन आटे हम कपड़ा कबो धोए नहीं ना, अगर फाट उट जाए तो मालिक धोए हैं, नहीं धोआइलू ना। हम धोब वोब ना, हम खड़ा तोका बतउबे। ऐसा करा, हमार इतनी महंगी महंगी धोती हमका चिरवावे के ना बाटे, खड़ा जिन रहा, तू धोया खड़ा होके देखिहैं। हाँ मालकिन, वो कमो इनका कहा थी मालिक का। चला ठीक है, पहले तू झाड़ू लगावा, तब तक हम अंदर तक खाना बनवा दी, ठीक? ठीक है मालिक, वो कहते थोड़ा बढ़िया आलू पराठा वराठा बना दे मोट मोट। हाँ, इतना मोट ना? नाही यार, और चटनी उटनी पिसवा दे जा। बहुत वीआईपी खाना हेरत है। अरे तो भिखारी ऐसे जिन सोचा, बहुत बड़वारा होत। चला अच्छा बनवावा खनवा।